चमेलिया, अरे हे चमेलिया, कहाँ हयू रे? अरे हमार बहिनी, ई खड़ी दुपहरे में कहाँ चली गई चमेलिया, ताला वाला मार के अपन घर द्वार छोड़ के? झिनकी, अरे हे झिनकी। अरे ये हमार बहिनी, कहाँ गइन ये दूनो मिली? यहू के दरवाजा में कुंडी लाग है। अरे ये हमार बहिनी, ये दूनो भतार काटिन कहाँ चली गइन? देखाए नहीं पड़तीन। और बिना बलाए आज हम्मे चली गइन अकेले छोड़ के। क्या भतार काटो? का हुआ रे मोटकी, काहे ता जोर जोर गुहार मचाए हयू? गाँव गढ़ी के सुनावत हयू चिल्लाए चिल्लाए। अरे ये हमार अम्मा, तू बहुत नीक किहू जौन आई गयू। हम झिनका और चमेली कहिया गोहरात हैं अम्मा, पता नहीं दूनो मिली कहाँ चली गइन। बड़ा देर से हम गोहराइत है, लेकिन एको देखाए नहीं परे। कुल के दरवाजवा में कुंडियो लाग है। काहे रे मोटकी, तुहे नहीं पता है कहाँ गइन है? आज तक तो एहमे नहीं भवा कि तू ना जानो, और जहाँ जात ही तहाँ तो तुहे अपने साथे लेके जात हिन। अरे अम्मा, का हम बौरान हन? अगर हमें पता हुआ तो तुहसे का करे पूछित? अरे मोटकी, एक्को घर बाकी नाई लग जेकरे घरे हम गए ना हुए पूछे कि झिनका चमेली तोहरे घरे हन कि नाई। हम तो जानी कि तोहरे लगा होइहैं। अरे नाई अम्मा, हमें लगे भिन्नहवे से नाई आइन दूनो भतार काटिन, पता नहीं कहाँ चली गइन। अरे उनका दूनो इनका गोड़ थोड़े ना रुकत है, गइन हुई कोनो चौराहे औराहे पहिया। चलो देखा जाए, वहूँ देख लीन जाए, हन कि नाई। का करे चली अम्मा, ये रे, बताओ का करे चली? जब हमसे वो दूनो जनी बताए नाई गई हैं, जब हमार सबके उन्हें नाई परी है, तो हम का करे जाई उन्हें गली गली हेरी? हम कहूँ ना जावे बाबा। और हमें एक्के काम नाई है, हमें बहुत काम है, हम जाई थे महुआ बीने। अरे मोटकी, चलो हमहू बिनवा ली थे महुआ, ज्यादा ना बिनबे तो थोड़े बिनबे, कुछ तो तहार मदद हुए। रहे दियो अम्मा, रहे दियो, तू ना जाओ, तहार तबियत तबियत नाई ठीक रहत है, गोड़ वोड़ पिरावा करत है, और वैसे उतना दुपहरिया होई गवा है, तो का करे तू जाबो, हम जाब अकेले बीन लेबे। और वैसे अम्मा, जब वो दूनो जनी नाई जाती हैं, तो कौनो बात नहीं है, हम अकेले चली जाब बीन लेबे, अतना तो हम कह सकित है। आ जावे दूनो भतार काटिन, तब उनके बताइत है, न बनावे न खवावे कहिया, भिन्नहवे से पता नहीं कहाँ उड़न खटोला भई हिन। वो दूनो यहो नहीं सोचतीन कि जब नाई बनाइत खवाइत है, तो चली जाई बगिवा में का महुआ बीन लाई। हियाँ आन केहू चोरा चोरा बीन लइ जात है, लेकिन इन्हें भतार काटिन का अपने धन के कौनो मोह नाई है, खाली घूमे कह दियो यह लंग से वह लंग बस। अरे अम्मा, तू उतना छूटे दे दियो है, कबो बोलती डटती नाई है, तो तोहरे कपारन पे यहाँ चढ़बे करिया वही सब है। कहाँ जात हू बड़की अम्मा? हमहू के ले चल अपने सथवा। बहुत दिन होई गा बड़की अम्मा, तू हमें अपने साथे लेके नाई गयू कहूँ। चलो रे कल्लुआ, चलो चला जाए। वैसे उतना दूर जाए का अकेले नीक नाई लागत है, जाओ बरोहियन खान। मनो अपने हम सोचतो रहन कि कल्लुआ कहिया बलाए ली। चल रे, चलो चला जाए। यह जाने रहो बहिनी लोग कि हमार मोटकनी पतोहिया काम में कतना चिंता रहत है कि घर के सारा काम वो अकेले करत ही। देखो बेचारी महुओ बिने गई, लेकिन ये दूनो भतार काटिन हमार पतोहिया, झिनका चमेलिया, ये काम उन्हें सबका ना करे कहो, खाली खाए कह दियो घूमे कहिया बस। चली खाए पी लेई, ऐसे फैफियाने काम ना चले, इन्हें सबका तो जौन मन कहे वह करिए। एक बात बताई झिनका, तू हमरे अगवा आया ना बीनो, लुपुर लुपुर आए के तू हमरे अगवे वाला उठावत हियो। एक बात बताई चमेली जीजी, हम तोहरे आगे नहीं आइत है, तू ही कूद कूद के आवत ही हमरे आगे से महुआ उठावत ही अपने पीछे के छोड़ के। तू हमरे पीछे के देखियो, अपने पीछे नहीं देखियो कतरा महुआ छितरान है, कूद कूद आवत ही बीनती हो और बतावत ही कि हम तोहरे आगे कूद के आइत है। एक बात बताई चमेली जीजी, तू हमसे ढेर गुर्रायो ना, हमहू गुर्राए का होत है, समझियो कि नाई? अपने पीछे के महुआ छोड़ के हमरे आगे कूद कूद बीनत हिन और ऊपर से हमें लगावत हिन कि हम कूद के आइत है। अब ई ना सोचो कि हम सबसे छोट हैं तो सह लेबै, हम ना झगड़ा लड़ाई कर पइबै। अरे तू सबके माई है दादा, तू कैसे ना झगड़ा करबो और कैसे ना जीतबो? तू से सब हार जाए, तू सबसे जीत जाबो। कुछ कही हो चमेली जीजी? तोरे ढेर सुनात है भतार काटो नहीं कहे, जौन कही तो उ नाई सुनाई परत, और जौन नाई कहते ना उ तुहे जल्दी सुनाई परत है। एक बात बताई चमेली जीजी, तू ढेर हमसे गुर्रायो ना, ना तो फिर ठीक ना खाए, और गरियायो तो बिल्कुल ना तू, ना तो हम अब्बे तुहे ही उठाए पटके लागब, और खड़ी दुपहरिया में केहू तुहे बचायो ना पाए, एह लग वह लग केहू है नहीं। अरे ये हमार बहिनी, हम इन्हें दूनो जन का इतना देर से हेरित है, और ये दूनो जनी हमें बताइबो ना कि पहलवे चली आइन महुआ बीने। ए घूंघटहा हे, ज्यादा मारे वारे ना कहियो, नहीं तो हम तुसे कोनो नीबर ना हन, हमहू तुहे उठाए पटके लागब। और एक बात बताई, कोनो झगड़ा लड़ाई नहीं खंगा है, तू अपने लंग का महुआ बीनो, हम अपने लंग का महुआ बीनी, जानियो कि नहीं? हमें तो लागत है चमेली जीजी कि तू हमरे झउओ में का महुआ निकाल लेत हियो कूद कूद के। अरे हे घूंघटहिया भतार काटी, तू ज्यादा बोलत हियो। अब जे ही महुआ पेड़ तरे ना तुहे लथार लथार के मारे लागब ना, तो तुहे केहू बचाए ना पाए। हम तहार जेठान हुए, जेठान एका जाने रहियो। अरे ये हमार बहिनी, ये दूनो यसकई लड़त हिन कि काव बताई। जो दूनो पटकी पटका कइ लेती तो और मजा आवत देख के इन्हें दूनो का। हे जुल्फैया हे, सुतारे रहो ना तो फिर ठीक ना खाए। तुसे अब हम ऐसे बोलबे, तू इज्जत दिए लायक नाई हो। तू हम ज्यादा इज्जत देबे ना तो तू हमरे कपारे पे चढ़ जाबो। रहो भतार काटो, आई थे तोहरे लगे, अब तहार हम बताई थे। कही तो छोड़ दो चमेली जीजी, भतार काटो नहीं के यही खातिर लेके आयो रहा हमें महुआ बिनवाए अपने साथे। अरे नहीं भतार काटो, ले लियो, तू हमार जेठान बनबो, छोट हो तो छोटे बन के रहो, नहीं तो फिर अब्बे तुम्हें अच्छे के कूटब हम। कही तो छोड़ दियो चमेली जीजी, छोड़ दियो, अब हमरे बड़की जीजी होती तो वह हमें बचाए लेतीन। आज हम तुम्हें छोड़ब ना घूंघटहियो, आज तुम्हें यस मारब ना कि का बताई, अच्छे के कूट दियब तुम्हें, जौने तुम मनई होई जाओ। हाय रे मोरी मैया, कैसे दोनों भतार काटिन लड़त ही। वैसे हमें का करे है, हमें तो देख के मजा आवत है। अरे ये हमार बहिनी, अरे ये हमार दादा, बचाओ हमें केहू, ई भतार काटी जुल्फैया हमरे पंजरिया पे चढ़ के बैठ गए दादा, गोड़ो ओड़ो हमार तूरे दिए थी भतार काटी, केहू बचाओ ऐसे हमें। हाय रे मोरी मैया, कैसे दोनों भतार काटिन लड़त हिन दादा, हमरे तो बस के बात हइये नहीं कि इन्हें दोनों का छोड़ाए पाई। अरे ये हमार अम्मा, हमें बचाई लियो, ये जुल्फैया हमें मारे डारत ही, हमार अखियो अखियो फोड़ डारिस अम्मा। अरे ये हमार अम्मा, हमें बचाई लियो। अरे भतार काटो, तुहें दोनों जन का के कहिस रहा कि लड़ाई झगड़ा करो? अब हमरे बूढ़ हड्डी में यह दम है कि तुहें दोनों जन का छोड़ाए पाई? अरे हे मोटकी हे, लाओ अपन चप्पलो दे तो, ये चप्पले चप्पले इन्हें दोनों जन का हम मारी, तब ये दोनों जनी सोझइहैं। अरे हे कल्लुआ हे, जा तू अपने महतरिया के संभार तो, के जान तोहरे कहा मान लिया ये। चमेलू काकी वैसे हैं, इनाई के ला उठाए पटक दे इन्हें, अम्मा हमरे छितराए जाए। करे भगवती गाड़ा छगनवा करेठवा, तू हमार लड़का हुआ कि दुश्मन रे? हमरे तरफ से तुहें बोले चाहिए कि दूसरे के? अब्बे आए भगवती गाड़ू तो तोहार कनवा पकड़ के उखाड़ लेबे और तुहें उठाए पटकब मनई हो जाबो, करेठऊ नहीं काए। अरे अम्मा, तो तू ही उठ के चमेलिन काकी कहाँ पटक दियो। तू चुप्पे रहो करेठऊ भगवती गाड़ू, ना तो तोरे अम्मा के छोड़ के तुहें उठाए पटके लगबे। दाची दुआरे खड़ा है भगवती गाड़ू नहीं के, चुप्पे रहो। लियो भतार काटो, लियो ले लियो। तू जौन चुटवन के निहाय लटकी हयू, अकेले गोड़ फैलाए के रहा चाहती हो। लियो भतार काटो, आज तोहे मारिन डारब हम चप्पले चप्पल। कही त बूढ़ा कि ना मारो, ना मारो, नहीं तो इन्हें छोड़ के ना जब हम तोहरे ऊपर जुट जाम ना, तो तुहें हम मारिन डारब, बुढ़ंचा नहीं कहे। अरे ये हमार बहिनी, किस देवरनिया जेठनिया मार किहा हईन दादा। सही कही तो, इनके घर के तमाशा देखे खातिर हम यह महुआ पेड़ों की तरह चली आवा करित है। रोज एक ना एक नया नया देखे मिलत है इनके घर के तमाशा। अरे मोरे मैया रे मैया, कहो बुढ़ंचा, कहा तू कि हमरे हड्डिया में है जीव परान नाई है और तू हमें मार के पूरा हमार कचूमर निकारे लिए थियू। जब तक तू ना छोड़बो ओका ना, तब तक हम तुहे मरबे। अरे बुढ़ंचा, का तोरे एक्के पतुआ ही, वही खातिर मारे डार थियू हम्मे? हम तोहार पतुआ न होई, हम भाग के आना, हमार बियाह गौन नाई भय है। अरे ये हमार मैया, हमार मारिन करहिया और हिया तू डारिन ये बुढ़ंचा। अरे हमार बड़की जिज्जी, आओ हम्मे उठाओ, हमार हड्डिया पसलिया सब टूट गवा, अब हम कैसे घरे चलब बड़की जिज्जी? अब हम अपने गोड़े हाथे चल के ना जाए पइबे बड़की जिज्जी। आओ आओ घुंघटहियो इनके साथे, और आओ, तू नाई जानती हुए चमेली कहिया कि कतनी हरामी हईन, कतना बजक्खड़ हईन। अरे ये मुँह छूट हईन, मुँह छूट, अपने नैहरे से ऐसे हईन ये। अरे हमार बड़की जिज्जी, हमरे तनिको दम नाई है, हम्मे बुढ़ंचिया बहुत मारिस बड़की जिज्जी, कोनो मेर हमहू के लिहा चलो हमार बड़की जिज्जी। जा रे कलुआ जा, घर से एक ठो ठेला ले आओ, वही में इन्हें दोनों जन का लाद के लिहा चला जाए। अरे हमार रमवा हो, बहुत मारिन बूढ़ा, हमार करहिया और बहुत पिरात है दादा। हाँ?